ए झिनकुआ के बप्पा, आइ गयू मोहाए? काहे ना मोहाई? अरे बनाए भया कि नाय मेड़वा? तोहार माई जउन हईन बुढ़ंचो, अउते होइहें कउनो ओर से। अरे बनवरिया, अबहीं तोर मेड़िया ना बन भय? आइ गइन बुढ़ंचो, आइ गइन। बन गए रे माई, कहे तनी सुनराय देई। अरे मोटकी, उन्ने दूनो कहाँ रह गई? दू चार बीघा बा का, सब यही खेतवा में फाट परे, घरा खाना पानी ना बनी का? ए मोटकी भेरियाई बिटिया भतार काटी, खरीद ले दू चार बीघा, हमरे ना बाए तो। मोटका भतार काटी बहुत आड़ी टेढ़ी सुनावे लाग है। ए जिज्जी, खनवा पनिया लेव, बड़े जनी का दई देव। हाँ जिज्जी, भिनैया से लाग बाटे बड़े जनी खेते बारी में, भूख पियास लाग होई, लेव दई देव, जल्दी से खाई ले। सबसे नीक बाड़ी सैया किसानी, खुश बाटी रउआ गउँवे में बाड़ी। मुँह मारा कमैया के, ए जी बहिरा गइले के। मुँह मारा कमैया के, ए जी बहिरा गइला के। महला से नीक बाटी टूटही पलानी, नून रोटी भलही खई के, ए जी मारा बहिरा जाला के। महला से नीक बाटी टूटही पलानी, नून रोटी भलही खई के, ए जी बहिरा गइला के। परदेसवा में होला बड़ी परेशानी, अपने धनिया के बात तनी मानी। परदेसवा में होला बड़ी परेशानी, अपने धनिया के बात तनी मानी। मुँह मारा कमैया के, ए जी बहिरा गइला के। मुँह मारा कमैया के, ए जी बहिरा गइला के। बहुत बढ़िया गायू गीतिया जिज्जी। अरे ये जिज्जी, बहर में बड़ी परेशानी होत है, यही नाते तो जिज्जी हमरे दूनो जनी जेरा आधा इहाँ रहत है, आधा इहाँ, आधा उहाँ जेरा रहत है अपने मरदवन के लगा। हम तो कहित है जिज्जी, कमाए खाए पहिरा ठीक है, लेकिन मरदवन का बहरे ना भेजे के चाही। कवन कवन दुख काट के रहत हिन बेचारे बहरे। बुलाए ला, बड़ी मोहात ही, बहुत मोह लागत है तो। तू ही रुपया के भूखान रहत हो बुढ़ंचो, तू ही तो कहे रही 2 साल बाद आयो। जाड़ा पाला में मनई अपने लड़कन का घरे दुआरे बुलाए लेत है। चल मोटकी चल, तब तोका घरा हम बताई, तब बहुत ज्यादा बोले लागे। बहरवा देखत है चार मनई सुनत होइहैं ना, तो उहाँ तोरे बहुत टुपुर टुपुर बोले निकरत है। ए घुघटारी, घुघटारी, यहाँ तनी घरा में से निकर, अंगनमा में आ, खेतवा में तो बहुत गुर्रात रहे हैं। जब इतने तोरे मोह लागत है, का करे भेजे परदेसवा, का करे भेजे है? बुढ़ंचो मरिहें जैसे लागे, कुल रुपयवे बांध छोड़ के लइके जइहें। ढेर बोलत है घुघटारो भतार काटो, बिना कमाए घर दुआर जमीन जायदाद ले जात है, हैं? ओ तू ही एक ठो मेहरारू बाटू, इतना मोहात हो। गवनवे में अउते बनवरिया के बप्पा चला गए रहिन कमाए, आइन 10 साल के बाद, हम कैसे रहे बताओ, हम कैसे जिंदगी काटे हैं? बुढ़िया भतार काटी हमार इतना कंजूस बा कि हम का बताई। जिंदगी भर बेटउवनई से जलियो, कंजूसईपन करियो, कौन दू चार गाँव लिखवाई दिए हयू? ए भतार काटो, छोट है, छोट एस बोला करा, नाही तब खींच लेब तोहार जबनिया, जाना थियो? काहे अब मरचा लागत बा? निक्के बतिया बोल दे तो ना, ऐसे सबके मरचा लागत है। अरे का दने इतना बौरान है, आज उधरान है, खेतवो में ऐसे लड़त रहे, अब घर आए के घर हुए हाल। चुप होइ जा, चुप होइ जा, दखिनहिया। तनी शांति से रहा करा, का हंसी के हसारत करवाए है या? ए बड़े जनी, ये कम ना हइन बूढ़ा, इनहीं शुरू किए रहत हिन। ए सासू अम्मा, दखिनहिया गलत नाय कहत बा, सही कहत बा। तू बुढ़ंचौ ना सुधरबू नाय, तू ना सुधरे वाली है। ओ ददई रे ददई, ई का करत है रे? हे बनवरिया, बचाओ रे, बचाओ, अरे बाप रे बाप। हे दखिनहिया, ई का करत है? छोड़ दे रे, छोड़। निक करत हइन, निक करत हइन दखिनहा, ये वही लायक हइये हइन। आवत हिन हमरन का मर्दे, सुख से एक महीना ना रहाई देतिन। का जानी का हमरे सबन खाती करे हइन, वही बिटिया के उठाए उठाए दे हैं। अब अपना मेर मेर के साड़ी खरीदिहें, गहना खरीदिहें, बुढ़िया ई बुढ़ौतिया में केतना पहिरी ओढ़ी। ए दखिनहिया, छोड़ दे, छोड़ दे रे, छोड़ दखिनहिया, ना अइसन कर। ददई रे ददई, ए दखिनहिया, ए दखिनहिया, छोड़, बुला लइ जा अपने मर्दवन का, बुलाए ले, यहीं रहा, यहीं राखा, घरे निहारा है तनन के मुँह। ना जाने कमाए, कौनो कौनो ना जाए कमाए, उहे खेतवा चटनी, जब खेतवा में रहिए ना, उहे चटनी भात, नून रोटी, ये कुल साग भात खइबा, तब तनन के समझ में आई। हाँ, हाँ, हमरे सबन खाई लेबै चटनी भात नून रोटी, तोहरे ही ना सरकते, तोहरे ही बिना गोसे मछरी के ना सरकते, तोहरे जिभिया चार हाथ के बा बुढ़ंचो।